है, चुप होइ जा दुनो जनी। मोटका हियाँ 15 अगस्त मनावै आए है कि अचर धराई करै? यहाँ दुआरे के चार होत बा मोटका। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वही बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत ही मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाइ लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा लइ लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाग वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबाइ के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाइ दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरी बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। हाँ, तो सब गाँव वाले आइ गए ना? हाँ, हाँ, बेटवा, सब आइ गए हो। प्रोग्रामवा अब आगे बढ़ावा। तो सब जने सावधान होइके खड़ा होइ जात जा, सबसे पहिले राष्ट्रगान होए अब। अब भैया तोहरे सब यार तनी खड़ा होइ जात जा, राष्ट्रगान होइ जात बा। राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे। गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की, भारत माता की, बनवारी काका की। अच्छा, तो चला फिर अब प्रोग्राम आगे बढ़ावा जाए। हाँ, तो आज 15 अगस्त के शुभ अवसर पर आप सबके बीच में उपस्थित हैं अपने गांव के प्राइमरी स्कूल के हेडमास्टर श्रीमान टकला गुरुजी। माने जी, क्या बेइज्जती करवा रहे हैं? सही से नाम लीजिए मेरा। अरे का भवा मास्टर साहब, टकला गुरुजी तो नाव बा तोहार, सब गेदहरवे तो यहै कह के बुलावत है, टकला गुरुजी, टकला गुरुजी। अरे पांड़े जी, टकला गुरुजी नहीं नाम है, मेरा सही नाम है कलदेव कटप्पा। ई कवन नाव हो मास्टर साहब? ई तो जैसे गद्दारे के नाव रखे ले यार। अब तो गेदहरवे चिढ़ौबे करे टकला टकला गुरुजी। अच्छा छोड़िए ये सब बात, आगे बढ़ाइए प्रोग्राम। हाँ तो मास्टर साहब बैठा फिर। अरे बनवारी बेटवा, लड्डुइया नहीं देखात बा हो। कहत रहा कलिहाँ कि मोतीचूर के लड्डू बनवाए हई, आ देखात तो नहीं ना कहूँ। अरे यार छेदी काका, तनी तसल्ली रखा, अबहीं प्रोग्राम शुरू ही नहीं भा, तुहें लड्डू लड्डू चिंता पकड़ लिहिस। लड्डू मिले, सबका मिले, बहुत फुरहर बनवाए है लड्डू, चिंता ना करत जाए। हाँ, तो प्रोग्राम शुरू करत जा। जे जे जौन गाना गौनई, खिस्सा कहानी, चुटकुला, शेर शायरी, जौन जौन याद कइके आए हुआ, अब स्टेज पे सुनावत जा एक एक कइके। अब सबसे पहिले के आए? बनवारी बेटा, पहिले हमही ना आउब राजू, 80 साल के एक्सपीरियंस बा हमें। आवा, आवा बुढ़ऊ, आवा देखावा अपन 80 साल का एक्सपीरियंस, देखी कौन कलाकारी करत है। ओ तुम मेहरबान, कदरदान, चोरू चक्का बेईमान। ई कौन संबोधन करत है बुढ़ऊ? अरे बनवारी बेटवा, माहौल बनावत है, माहौल। हाँ तो भाइयों और बहनों, आपके सामने पेश कर रहा हूँ आपके आजा बाबा के जमाने का एक मशहूर गाना। अरे बुढ़ऊ, तू शुरू करा, 50 घंटा तो बस बसड़वा ही देता है। हाँ तो भाइयों, दिल थाम के सुनिएगा। अरे आला वाड़ा केला वाड़ा वाहुन के लकड़वा, अरे पानी वाड़वा, पानी गिरवा, पानी अड़वा, पानी गिरवा, पानी कड़वा कड़वा, आला वाड़ा केला वाड़ा वाहुन के लकड़वा, अरे पानी अड़वा। धत सारे बुढ़ऊ, ई कवन सारे चौपाई बाचत है? आड़ा पाड़ा पड़वा, ई सारे कौने भाषा के गाना है? अरे बुढ़ऊ, ई कौने भाषा में गाना सुनायो हो? हमरे तो यार पल्ले नहीं पड़ा, HD PhD कहे है तब्बो। अरे भैया, ई बहुत बढ़िया गाना है। कलिया हमार वह मेहररुआ सिखाइस, कहिस कि ई वाला गनवा सुनउबा तो तू टॉप कइ देबा, हुआँ इनाम मिले तुहें। बंगाली भाषा में बा, बंगाली में थोड़ थोड़। अरे चला बुढ़ऊ, अब तू वहरी चला, नाहीं तहार गाना सुन के दिमाग ऐसा फॉर्मेट होइ जाए। चला तू वहरी चला। हाँ तो अब के आए? हम सुनाब, हम सुखीलाल के दुल्हनिया के साथे गावा दे। हाँ हाँ, आवा जाता है सब मेहरारू। हाँ, और नीक नीक गौनई गायू। हाँ चुलबुलवा के माई, तनी बढ़िया कौनो नीक गौनई गाओ तो। गाड़ी लेमा, घोड़ा लेमा, लेमा हीरो होंडा, लगा उपचार डंडा, दिमाग होई ठंडा, लगा उपचार डंडा। गाड़ी लेमा, घोड़ा लेमा, लेमा हीरो होंडा, लगा उपचार डंडा, दिमाग होया ठंडा। चुप! कहा थई चुप होइ जा दुनो जनी, नाहीं तब्बे हमहिन फिर गाँजे लागब डंडा तोहे सबका। का बा चुलबुल के पप्पा, गनवा नीक नाहीं ना का? मटका हियाँ 15 अगस्त मनावा आया है कि अच्छा धराई करे। यहाँ दुआरे के चार होत बा मटका। कहा थई भागा दुनो जनी हियाँ से। चली यहाँ गारी गावे। अरे लुटावन के बिटिया, आव आव बहिनी, सुनाओ कौनो बढ़िया गौनई। ओ, बिटिया, बढ़िया तो बहुत बढ़िया है इसके। अब सुनाओ कौनो बढ़िया गाना तो। हाँ, सुनाओ बिटिया, सुनाओ। हमार गुरुजी मोटरसाइकिल चलावे, हमार गुरुजी मोटरसाइकिल चलावे। हाँ, सुनाए रहो बिटिया। अरे सबके गाड़ी में बत्ती जलत है, बत्ती जलत है, हाँ, बत्ती जलत है। हमार गुरुजी मोमबत्ती जलावे, हमार गुरुजी मोमबत्ती जलावे। हमार गुरुजी मोटरसाइकिल चलावे, हमार गुरुजी मोटरसाइकिल चलावे। अरे वाह बिटिया, वाह, मजा आइगा। कहो मास्टर साहब, मोमबत्ती जलावत है वो गड़िया में, हैं? अरे नहीं पांड़े जी, गिरहारे बस ऐसे गाना बनाए दे हैं। अच्छा जा बिटिया तब। हाँ तो अब के आए? अरे देवर जी, हम हो गाँव हो। हाँ, अरे आवा आवा हो भौजी, कहाँ हुआ पिछवा खड़ी है? हाँ सुनावा, कौनो बढ़िया गौनई सुनावा हो भौजी। हाँ हाँ सुना देवर जी। हमके लगाई गए टोना किशोर गोर सावर सलोना। हमके लगाई गए टोना किशोर गोर सावर सलोना। फुलवा तोड़न गए वही फुलवरिया, वही फुलवरिया, वही फुलवरिया। हथवा मा लिए फूल दोना किशोर गोर सावर सलोना। हमके लगाई गए टोना किशोर गोर सावर सलोना। अरे भौजी, तुहूँ ई का गावत यहाँ टोना टटका भूत भवानी? 15 अगस्त का कौनो देशभक्ति गाना गावा, हियाँ का टोना टटका करे आया है? और तो ना याद हो देवर जी, हमें बस ये एक ठे गाना याद रहा। और ना याद तो जा भागा हियाँ से। हाँ, तो अब बतावा, आगे के आए? अरे भैया, हम आउब हो, हम सुनाब एक ठे बढ़िया शायरी। हाँ, हाँ, आओ बे सुखी ललो, आओ ते। सुनाओ बे सुखी ललो, कौनो मस्त एकदम शायरी सुनाओ। हाँ, तो लियो भैया, सुना एकदम तड़कता भड़कता। खिड़की से देखा तो दो केला पड़ा था। वाह, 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 वाह। वाह बेटा सुखीलाल, जमाए रहा एकदम। खिड़की से देखा तो दो केला पड़ा था। खिड़की से देखा तो दो केला पड़ा था। अरे सारे, जिंदगी भर खिड़की से तकबा? और आगे बोल सारे। ओहो भैया, सुना, अगवा सुना, बहुत तगड़ी शायरी बा कि खिड़की से देखा तो दो केला पड़ा था, और जब पास जाके देखा तो किसी ने लेटरिन करा था। सारे, लेटरिन के भागा मुँह सारे सुनावत है। भाग सारे हियाँ से। काहे भैया, नीक नाहीं लाग का? कहा था सारे भाग हियाँ से, नाहीं तब मारब यहीं लेटरिन कर देबी। अरे यार सुखीलाल, बहुत मस्त शायरी मारा। जा यार, ये सारे गाँव वाले सारे दिमाग खराब कर दिए हैं। केहू कुछ ढंग के चीज आवत होई तो बतावा, नहीं फिर प्रोग्राम खत्म करी। अरे भैया बनवारी, हम सुनावत है राजू बढ़िया गाना तुहें। ए लुटावन, याद बा हो तुहें गाना कौनो बढ़िया कि वैसे कहते हैं? अब ये नंबर 1 के गाना याद बा हमें, मन पसंद होइ जाई तोहार। आवा, आवा, अच्छा सुनावा, देखी तोहरा सुन लेई। हाँ तो सुना भैया। ओ यो बबुरा, तो खाए का अनार ना मिली। ओ यो बबुरा, तो खाए का अनार ना मिली। भैया, ई मनई के दहिया बार बार ना मिली। ए बाबू, मनई के दहिया बार बार ना मिली, बार बार ना मिली, बार। ए सारे, चुप। ये हमारा घट गावा आया है। आ सारे हियाँ से। ए गाँव वाले तो यार दिमाग खराब कर दीन आज। हाँ, केहू मरघट गावत बा, केहू कजरी गावत बा, केहू अचर धराई करे आए बा। एक ठी वहाँ गेदहरी कुछ नीक से गाए रही, बाकी तो सब वैसे हैं, एक्के खा। अरे भैया बनवारी, लड्डुआ कब मिलो हो? हाँ, हाँ, बनवारी भैया, लड्डुआ मंगावा जल्दी हो, बहुत तेज हमरे तो भूख लाग बा। लड्डू ना सारे, अब्बे तोहरे सबका कटहर खवाउब। सारे तोहरे सब लड्डू ना जूता खाए लायक काम के है बस। ए चुलबुल के पापा, ये पन्नी लाई, भर के दे दिए तो हमें लड्डू या। तुमका तो मटका ज्यादा उतैली परी बा। अब लड्डू मिले कब ठूसा। जात जात भैया वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लिया जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो।